अरे मोटका, कहाँ रही, इतना दिन के बाद दिखाई रही, तोहार तो भउवे नहीं मिलत है मोटका। अरे ललका बहिनी, ऐसे कहबे करबो तू, बहु भावे मन का खाई तन भैया, इतना दिन बाद तू मिली हम्मे, हाँ? चलो मोटका बहिनी, वो सब बात छोड़ो, ये बताओ और जियरा खलिया का है, बताओ। अरे अब का बताई ललका बहिनी, वो दिक्कत आई है हमरे शरीर में। एक तो पेट से इतना परेशान होई है, इतना कब्ज बनावत है ललका बहिनी कि का बताई हम। मोटका बहिनी, दवाई वाई नाहीं ले रही का? दवाइये खात खात तो बहिनी मरी जाई, तनी देखत ना आयु, शरीरिया भर फूलत चलावत है डब्बा गतिन। अच्छा चलो, ये सब बात हटाओ, तोरे लड़कवा कहाँ है? अरे वो दहिजरी पुतवा घूम मारत होई, इधर उधर घूमत होई गौवा में, का बताई, कचुआई दिस हमरे जियरा सासत कई दिस। बहिनी, एक बात कहते हैं, गुस्साओ ना, तार कलुआ जोन लड़कवा है ना, बहुत चिबल्ला है, बहुते चिबल्ला है। वैसन शैतान लड़का तो हम आज तक देखबे नहीं करें। हाँ बहिनी, बहुत हरामी है, परेशान कई धारी हमहू का। अब यहीं कहूँ होई, मरत होई कहूँ। देखा है पहली बार साजन के आंखों में प्यार। देखो बहिनी, यहाँ आई के मरत रहा, देखियो। का अम्मा हमार हमेशा बेइज्जती करा करत ही? ऐसे रह के तो हम एक दिन कहियो ना कहियो मर मराई जाबे। हाँ, एमे बेइज्जती ना करा करो अम्मा। अरे नाही हमार दुलरुआ बच्चवा, तोर बेइज्जती काहे करब? इतना प्यारा बच्चा है हमार, सबसे संस्कारी, हर काम धंधा करत है, ऐसन कोनो दिक्कत ना है हमार बचऊ। सही बोली थन कि नाय मोटका बहिनी? हम कब्बो एकर अपने लड़के बुराई करे हन? तुम रही नाय करे हन ना? हाँ ललका बहिनी, ई तो बतिया तू सही कहा थी, एकदम सही कहा थी। अपने लड़के तू मने बुराई करबो? इतना दुलरुआ सुनरुआ बच्चा है तहार, बहुत अच्छा बच्चा है, हमहू तो वह बतिया कही थी। लागत है अम्मा घाम ना छोड़ के ई बादर वादर कुल छाए लेत है अम्मा, ऐसा लागत है अम्मा। देखो तो तू। अरे पूरब लंगिया ना देखो अम्मा और चाची, या दक्षिण लंगिया देखो, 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 दक्षिण लंगिया देखो। हाँ हो कल्लू भैया, ये तो बदरा बहुत भयानक है हो। ये लागत है पानी ना, अब की पाथर बरसी, सीधा करजवे गिरी जाए, करजवा उरजवा फाट जाई हो बच्चा। हाँ हो मोटका बहिनी, सही कहती हो, लागत है चलो जल्दी जल्दी भाग चला जाए घरे, ये तो हमरे सब यही मर मराए ना जावा जाए, ज्यादा पाथर वाथर गिर पड़े तो ऊपर है। हाँ, भाग चला जाए कि रुक के तनी चला जाए? तोहरे सबके अम्मा चाची, ये बात सुन के हमें बहुत दुख होत है। जाहिल गौरवन वाली जोन बात करे लागत हो ना, पाथर फाट जाई तो का गिर जाई इधर से उधर, यह चीजिया नाई ठीक हमें लागत है। तब कहबो कलुआ बहुत गलत है, कलुआ हमेशा सही होत है, कलुआ की बात सबसे अटल है। लेकिन ये चीज तोरे सब समझबो ना, हमेशा वह मेहररून वाले गुथे रहबो, बहिनी ई, भैया वो, बहिनी ई। अब एक चीज करो, जोन बताई तन वह वह करो, और ओकरे फालतू हम जवाब या बात तोरे सबका ना सुन सकी तन, सुनियो? बहुत होई गए तोरे सबके, ज्यादा बोलबो तो अब्बे हम नदी में कूद के जान दे देबे। बस बहुत भय तोरे सबके। अरे नाही रे बाबू, तो काहे इतना बुरा गुस्सा आ जाते हमरे सबके ऊपर? हमरे सब तोहार महतरिये तो होई, काहे इतना बुरा गुस्सा आत हो? अरे तू हो खाली महतारी के गौवा भर महतरिये सब हो हमार। ऐसन बात अम्मा तू कहती, तू जहिलोन वाला बात ना करा करो अम्मा, तोरे ऊपर हमार पारा एकदम गरम होई जाई। फोड़ फाड़ दे मूड़ माड़ा अपन, तहार नाई फोड़ब। सुनियो, हम्मे लागत है भैया कल्लू के दिमाग होई गया है गरम, पारा इनके 101 ना 1001 चढ़ चुका है। हम्मे लागत है ये आज कूद के जान जाई रही है नदी में। तो ऐसा है कि अब चलो भाग चला जाए घरे, कल्लू कहाँ है तो, कि तो वहीं रुकी भैया मरी हमहू और का। चाची तू हमरे मन के बात करत ही, ऐसन बात सुन के हमार दिल गदगद गए हो जात है। ऐसा लागत है कि कितना बरसों से प्यासा रहन, अब पानी अचानक मिल गए हमें रेगिस्तान में। अफगानिस्तान छोड़ के रेगिस्तान में हमें मिल गए। बहुत बढ़िया बात कही चाची। तो मोटका बहिनी और कल्लू भैया, हम तो कहते हैं चलो, बारिश होए वाला है, वहाँ सब जौन मथौरिया थौरिया फैलान घमवा में, सब भीज भाज जाई, व्यर्थ हो जाई, बेकार हो जाई हमार। और कपड़ा लत्ता चली उतार ली, चलो नौके घर वहीं मिला जाए, काहे कि बरस गए ना तो जियरक सासत हो जाई। कल्लू बप्पा जे हैं, जनते के दौड़ाए दौड़ाए मारत हैं, लाठी उनके देखबे करी, हमेशा कड़ुआ तेल पिवावत हैं लाठी, वो मार मारत हैं। अब का बताई, हम तो जियरा से अपने तंग होई गए ना ये लड़कों से, लेकिन ना कह पाई तन मुहापा कि इहो ना मारे लागे हमें। अरे नाही बहिनी, काहे ऐसे मारे लगे हैं? इतना प्यार मोहब्बत तोसे करत हैं, एकदम रोमियो जूलियट तोहरे दोनों जन के जोड़ी है। ये महान सूलियट पता ना कहाँ से कलुआ आई गई, एंट्री ले लीस। तोरे सब आराम से दोनों जने जिंदगी जिए के चाहत रहा, बेकार है मैं भी कलुआ पैदा कर दी। कलुआ का पैदा करब डाढ़ होई गए तोरे सबके। पैदा करे रहे कि कहूँ पकड़ ओकड़ लाए रही? कहाँ से एका उठाए लाई बनतुतरा का? चाची, बस बहुत होइ गए तहार वाली बात। ऐसन रहि गे ना तो मारब तहार माथी माथा एकदम टूट फूट जाई। ये जोन ऐसे ऐसे भवैया करत ही ना, यक्के चक्कर में मारे तहार भवैया वैया उजर के बाहरे होइ जाई। सुनियो, जस हाथी गतिर मोटान ही, बलबलान ही, छठियान ही, और जैसे तहार बात निकरत है, ऐसा मार मार देब अपने जूता से रेड चीफ वाले ना, कि तहार मुँह पीछे होइ जाई फट से। सुनियो, दोबारा ऐसन शब्द हमरे सामने बोल्यो ना, एक तो साला वैसे इतना बेइज्जती करे रहा थे, मम्मी पापा, बप्पा अम्मा, दिमाग खराब होइ गए। जब तू ही हो गदरा, दिमाग खराब कर दिए हो। दोबारा बोल्यो ना। अरे नाही भैया, गुस्साओ ना हो, काहे तू यही मेर गुस्सात हो? तू तो एकदम चुरकी में परान कइ दिया था, यही मेर बात बोल दिया था भैया। लड़का है तो लड़का घतिन रहो, प्यार से बात करो, बोलो चालो, कुछ होए वाला ना है। जिंदगी आए हो, पैदा भए हो, जिंदगी कोनो मेर कट जाई। सूखे दुखे सबके जिंदगी पार होत है। इतना काहे भड़कत हो बाबू, भड़का ना जात है। देखो हमरो लड़के बच्चे हैं, कोनो इतना अकड़ के बात करत हैं? नाय करत है ना बाबू। तो तुहू एमेर आराम से बात करो, एमेर नाय गुस्सा आ जात है बाबू। टाफी खाबो बाबू, टाफी? आपन टाफी अपने पास रख्यो चाची, बस अपने लड़के बच्चन का खवायो। टाफी ना, हमसे रुपया लेके तो 150 रुपया देगा बस, इससे ज्यादा ना चाची। सुनियो, टाफी हमें खवाए पलझाओ ना, हम जानी तन तारी इरादा, हम बहुत जानी तन, हम्मे ना बताओ, सुनियो। अरे ऐसा बात ना है रे बबुआ, देखत ही बहिनी तहार लड़कवा कैसे हमरे ऊपर भड़का जात है, तू ही बताओ, देखो कैसे गुस्सात है, परेशान कइ दीस। तू ही बताओ, अपने लड़का समझावा बुझावा करो, तनी संस्कार दिया करो कि आगे चल के थोड़ा तहार देखभाल करे। लेकिन बात ऐसा बोलत है कि खड़े खड़े तुरंत गिर पड़ो। तो अपने लड़का बच्चा थोड़ा संभालो, पढ़ाओ लिखाओ, नाम करे, आईएएस पीसीएस बने। अब ऐसे कहाँ चल पाई? कहीं ना कहीं मार पीट जाई, हाथ गोड़ टूट जाई, थाना में बंद रही, यही चाहत ही तू। अरे बहिनी, बहुत समझाई थन, लेकिन इतना ये हरामी होन जात है दहिजरी कुतवा कि का बताई। परेशान कइ दी, हमार पिंड खाए रहत है हमेशा। अम्मा 2 रुपया दे दो, अम्मा 1 रुपया दे दो, टाफी दे दो अम्मा, हमेशा कच्चा किहे रहत है, जियत हमार लानत करे है। ऐसा कही थन कि जा पढ़ ले, पढ़ ले, बैगा उठाए के गन्नम बहाई दी। और रतिया भर, दिना भर पता नहीं कहाँ गायब रहत है, 1 घंटा का शकल दिखाई दी कि अम्मा पापा देख लिए कि हम आए रहन घरा। अब आई हाजिरी दे दी अपन चेहरा दिखाए, जैसे स्कूल में गए अटेंडेंस दे दिया था, ऐसे आवत है घर पर अटेंडेंस मार के हाजिरी, और चला जाता है आँख मिलमिलावत। कुछ बोलो तो सीना पे चढ़ के बात करत है। बहुत समझाए थन बहिनी, नाई समझत है, इतना लापरवाह लड़का। हमरे भले पैदा करल होए, लेकिन कई रोजी ना करे कोई दूसरे के एमे लड़का पैदा हुए, कच्चा होई है। अम्मा, ऐसा बात है ना तो अब्बे हम चुल्लू भर पानी में डूब के मर जाब। दोबारा अगर ऐसा शब्द कही दियो ना अम्मा, तो कसम से कही थन, अभी 13 साल का हन, 18 पहुँचत पहुँचत चुल्लू भर पानी में ना डूब के मर गए ना, तो तू कहो अम्मा, ऐसे तू बात करो अम्मा, बस हमार पारा जैसा गरम भय, जइहे हम जहर ना चुल्लू भर पानी में डूब मरब अम्मा, बस। नाही रे दुलरुआ बच्चवा, ऐसा नाई बोला जाते। तू तो हमार दिल के टुकड़ा हो बच्चा, काहे इतना परेशान होत हो तू? हमार करेजा हो बच्चा, तू पढ़ो लिखो, कोनो लायक हो कि हमार देखभाल करो। अभी हम तहार गई थन बच्चा, कोनो दिक्कत नहीं, ठीक है? हाँ बहिनी, सही कहा थी। कल्लू भैया का अगर शादी ब्याह होई गए तो शादी होई तो बीबी मिली बढ़िया। और जानते हो, लंगूर के हाथ में हमेशा अंगूरे मिलत है बहिनी, ई बतिया तो तुहू जानत होबो। बढ़िया मेहरारू पाई गई हैं, जब दिन भर ये गायब रहता तो दिन भर ये घर में रही हैं बहिनी। बतिया एकदम तू सही कहा थी। कल्लू भैया तो जिंदगी एकदम खुशहाल में व्यतीत होई, एकदम मजे ही मजे कल्लू रही। देखियो बच्चा, हमार पैरवा पकड़ के लूट ना दियो। एक तो जानते हो इतना वजन आदमी है ना हम, तुम लूट पुलूट दियो तो वैसे उठ ना पाई, मर गिर जाई। देखियो बच्चा, बस गोड़वे खाली छुयो बच्चा। अरे चाची, देखत नाई हथवा, बॉडी सॉडी एकदम बनाए हन, एकदम बल्ला वल्ला एकदम बाहरे भागत है। अरे कैसे ना हमें नीक मेहरारू मिली, अगर मिली ना तो भगा लेके आए एकदम रसियन जैसा। चाची टेंशन ना लियो, तार अच्छे से ख्याल करवाइब हम। अम्मा चाहे करे चाहे ना, लेकिन तू हमरे मन के बात कही चाची, तो तहार सेवा हम जरूर करवाइब चाची, तू टेंशन ना लियो। तहार एकदम मेकअप सेकअप करी, ये जौन थोबड़ा जैसा तहार चेहरा है वो एकदम चिकनाहट, एकदम अच्छा सा, चाचा एकदम लोभित रही हैं। तू टेंशन ना लियो, एकदम फुल टास तहार बिंदास सेवा सत्कार होई, ओमन कोनो कमी ना है। बाकी अगर चाचा एक शब्द बोल दें तो उनके लिए खैरियत ना रही। जान लो आज से हम तुम्हें अपन महतारी नाय, महतारी से बढ़ के मानित हन, तू हमरे दिल के बात कह दिहू। ठीक है, फिर से नमस्ते चाची, पैरवा छुइत नमस्ते। अच्छा, एक बार फिर से चाची नमस्ते, नमस्ते चाची। तू कालियो भुजंगो, कोढ़ियो दलिद्दरो, तू ही मरो अब मोटका या। देखा दाँत चिआरत ही, मरो तोरे दुई जने, हम यहीं मर धस जाओ, हम जाइत हन अब घरे। तोरे सबका अब घरहू ना राखब, यहाँ कलुट्ठा आइ गए ना, तो उनके गोड़वा मार जो पोलियो मारे है, मारा टूट टाट जाई। आयो ना तू घरे दलिद्दरो, तू दूसरे महतारी बोलबो आए, हम्मे छोड़ के बताओ। आयो ना तू दलिद्दरो, हम घरे जाइत हन। आयो ना पुरखक दारिम। अरे अम्मा, ऐसा ना